का हो बुढ़ऊ, काहे बहुत रोवत ह? कुछ पिरात उरात है का छेदी काका? नाही भइया, काउ बताई, कुछ पिरात नाही न, लेकिन काउ बताई, हमार बेटौने पतोहिए इतना नीक रहे कि हम काउ बताई भइया, बहुत नीक रहे, खाए पिए के दियत रहे भइया, कहा सुना मानत रहे, पूरा हीरा रहे सुखे, पूरा हीरा रहे। लेकिन का जनी काउ भवा भइया, उनका कानी केहू भरी भरी दीस भइया, का होइगा भइया। आज 2 रोज से भइया पतोहिया खाए के नाही देहे है। अब पेटवा हमार भइया एकदम भूख के मारी कलकलात है, एकदम जान लिया, आँसू रुकत ही नाही ना। अरे छेदी काका, जब तो हम कहत रहन कि हुए न हुए, लेकिन बेटौने पतोहिए तोहार कुछ खराब जरूर हैं, गड़बड़ जरूर हैं, लेकिन तू हमार बतिया नाही मान्या। अब आज पेटवा तोहार कलकलात है तो तुहें कुछ पता चलती है। अरे भइया, बड़ा नीक रहे, लेकिन भइया गए रही नैहरवा, आ का जनी का भा भइया, 2 रोज से आई बा, तब से भइया खाए पिए के वतरा ध्यान नाही दियत बा, वही से हम बहुत हैरान हैं। आ लागत है भइया, आज हमार जियरा निकरि जाई हो सुख के, अब हम जियब ना हो सुख के, हमार जियरा बहुत घबरात है भइया। अच्छा छेदी काका, एक बात कही, जो हमार बात मान लिया तो। इतना दिन से हम कहत रहन कि अपन बेटौना पतोहिया अंदाज लिया, लेकिन तू कहियो अंदाजा नहीं। अब आज जौन है थोड़ी उनका अंदाज के अजमाए के देखा कि जौन है वे उनके नियत कैसे है, नियत उनके गड़बड़ तो ना है ना? ना अबे तुम्हारे जोंगा नहीं आवा है, जो मरे जोंगा आए तो फिर बड़ी न दुर्गति होइ जाए तोहार। वैसे निहुरी गा हा जौन है, और ये हड्डी में जौन है एकदम हाड़े हाड़ बचा है, तो जौन है हमार मन कहा तनका अजमाए के देख लिया, और तू झूठे मानी के ऐसे बुत्त बना बैठी जा, और हम कहि दी कि तोहरे बुढ़ऊ के जौन है जीव गा निखरी, तो देखा अब तोहरे पतोहिया फिर बलाई, तो देखा फिर जो तोहरे बेटौना पतोहिया के मनम काव रहत है। हाँ, हाँ, सही कहत हा भइया। चला जौन है हम एकदम बुत्त होइ जाई तो एक दाँव अंदाज आता। अबहीं सुबियर है भइया, अबहीं कुछ गड़बड़ नाही भा है, नाही त अबहीं त हमार पूरी बुढ़ौती परी नहीं है भइया, बड़ा बेकार होइ जाई फिर। भौजी, अरे ए भौजी, देखा बुढ़ऊ का होइ गए, बुढ़वा एकदम सन्न मारे बैठा है, कुछ बोलते नाही ना। का भा हो सुखे भइया, का भवा बुढ़ऊ क हमरे, का भवा भइया? रहि जा भइया, आवत ही। का भवा भइया, बुढ़ऊ काहे ऐसे बैठा है, इनका का भवा? अरे भौजी, काव बताई, हम जब से आवा है, ऐसे इनका बुलावत ही कि छेदी काका, बाबा, ये बाबा, बाबा, बुढ़ऊ, लेकिन बुढ़ऊ कुछ बोलते नाही ना, का जनी। हमका लागत है भौजी, का जनी ऐसे बैठे बैठे हार्ट अटैक वटैक तो ना आइगा। अरे काव भइया, काव भइया, काव कहा? हंडा मटियक? ई काव आय भइया? अरे जा भौजी, हंडा मटियक ना, हार्ट अटैक। हमका लागत बुढ़वा चली बसा। अरे या मोरिया माई, बुढ़वा चली बसा। अरे मोरिया राम, अरे भइया, अबहीं तो खेतवा बरिया सब यही के नौना रहा भइया, बुढ़ौना के। एटीएम के नंबरवा वंबरवा सब यही जानत रहा भइया, अब का होए? अरे या मोरे माई, जल्दी से बताई भइया, जल्दी से फोनवा लगाई भइया झिनकू के पापा का। का जानी कहाँ गए भइया, सुबेरवा के बहिरियान है। ई देखा मोटका भौजी के, ये तो बुढ़ऊ बहुत मोहात रही। ये तो कहत यह जौन है एटीएम के नंबरो इहे जानत रहा, और खेतवा के जौन है कगजो वही बुढ़ऊ नकनौना बा। देखत हा भइया, तोहरे सब तो देखते है ना, अब कैसे बुढ़ऊ अपने बेटा पतोहू बखान करत रहे। आज सुनत होइहैं ससुरो बुढ़ऊ, तो इनका पता चली। हेलो, हेलो, हाँ झिनकू के बप्पा, अरे कहत ही जल्दी आवा, तोहार बाबू मरी गई। हाली हाली आवा जल्दी से। कहाँ बाटे टिबिलिया पे? अरे टिबिलिया फिबिलिया छोड़ा, खेत बारी गवा भार में। यह देखा बुढ़वा चली बसा, और तुमसे कहत रहन है खेतवा अपने नौना कराए लिया, कराए लिया, एटीएम के पिनिया नंबरवा पूछ लिया, पूछ लिया, लेकिन तू हमार कहा सुना नाही मानत रहा। लिया अब बैठा, अब बैठ के ना और राम राम भजा, अब तोहे पता चले। अरे ई का भवा बाबू का, बाबू चली बसे? अरे या मोरे माई। जा बाबू तो तोहार चला गए, और खेतवो बरिया अपने नौना लइके गए, एटीएम के नंबरो लइके गए, कुछ बतउबो नाही भए। का जानी जौन 2-4 लाख धरे रहे, का जानी कौने खाता वाता में धरे हैं, कुछ पता नाही ना। अरे मोटकी चुप रही, तो नकिया काट लियत हिस। रोबी ओबी ना, जोर से रुआऊ। अब्बे सुखवा सार खड़ा बाय, काव कहे कि मोटका भौजी रोवती नाही है। अब्बे गाँव दिए सब जान जाई कि तू मोहात ही नाही रहू अपने बुढ़ौना का, ससुरवा का। अब्बे पूरा भेद खुल जाई जानियो। जल्दी जोर जोर रुआऊ रे। देखत हा भइया, माजरा देखे रहा तोरे सब। का मस्त सीन चलती है बनवारी भइया मोटका जिज्जी के। केतना अपने ससुर का मोहात ही। अरे मोटकी, अस ना रोवा जात रे, नकिया काट लियत हीस, यहीं पछवा सुखवा सार खड़ा बाय, सुने तो काव कही, अब्बे गउँवा के मनइवा आइ जइहें, सब बटुर जइहें, तो का काव कही मोटकी, तोहरे बहुत बोले के चपर चपर सहूर है, लेकिन तोहरे रोवे के सहूर नाइन। बतावा, एटीएमवा खेतवा बरिया बड़की अइया नहीं के, तुमका राम के कुआ दयू का मर्जी काव कही, जमन है यस ना रोवा जात, जानियो, यका ना कहा, वैसे रोवा, अरे मोरे बाबू तुमका बहुत मोहाती रहन। अरे काव करी हो, हमरे तक्को हंसुइये नहीं गिरत बा। थूक ऊक लगाए ली का, हमार इहे मन कहत है। हाँ, हाँ, लगा ले, लगा ले, सुखवा ना देखत बा, हम यहीं खड़ा ही रे पछवा, थूका लगा ले तो रुओ, तो जनाई का सुइया गिरी है। हमका छोड़ के चला गया मोरे बाबू। अब केका तनवा पनिया देब मोरे बाबू। केका भिरिया लगाउब मोरे बाबू। अरे मोरे बाबू। अरे मोरे बाबू। एटीएम का पिनवा बताए देता मोरे बाबू। अरे मोटकी, तोका रोवे के सहूर बताएन तब तो हमार नाक काटत है। चल यार भाग, यार भाग, हम बैठी देखी बाबू का। बाबू, ए बाबू, बाबू। अरे भैया, वे बोलिहें ओलिहें ना, और इनका हमार मन कहत न हुए एक दाँव डॉक्टर खिया दिखाई दिया। हम आएन तो हमसे बतुआत उतुआत रहे हैं, लेकिन इनका छिने भरे में कहीं सिनवा पिरात है, तो के कानी का होई गो? अच्छा, तो मने तुझसे बोले बतियान है, आए? ओकरे बाद ही बाबू के तकलीफ है। चला हो सुखे, न हुए बांस वांस काटा हो। का भैया, पहले लइ चला, उनका दिखा देता, यह मोटरसाइकिलिया खड़ी है मोटका भौजी के पिछवा। अबहीं जौन है इनका लइके गवा रहा ससुरिया, अबहीं तो तेल वेल होवे करे गड़िया मा, इस तो नाही है तेल वेल न भराए होवा। लइ चला एकदम अपन वाली कहि दिया हो, ना कहूँ तो सब मने में का कही हैं। हाँ, हाँ, सुखे भैया सही कहा था, एकदम बाबू का जरूर दिखाए दिया। जौने अगर बाबू कहूँ जियरा वरा होए, तो कम से कम खेतवा ओतवा तो जौन है, कागदवा तो अपने नाव करा लिया बा, एटीएम के पिनिया उनिया तो पूछ लिया बा। ना जौन 2-4 लाख धरे हैं, कुछ पता तो लाग जाए, नहीं तो सब चला जाए हो बनवारी, सब चला जाए। अरे भैया, एक लोटा पनिया ले आवा हो बनवारी। अरे ई का बा? बाबू तो बोलत है हो। हे, सुनता है, आपो सुनिन कि नाय, बाबू बोलत है। हाँ, हाँ, सुनेन रे, बाबू बोलत है। हमका लागत है, का जनी बाबू के परनवा लौट तो ना आवा, घुमर आवा होए फिर से धरतिया पे। हाँ, हाँ, सही कहत है, हमका लागत है बाबू लौहारे से आवा है, लौहारे से। हे सुनता है, हम तो बड़ी खुश होइ गएन। चला, अब तो खेतवा ओतवा जौन है, कुछ पता चली जाई हो। चला बाबू, ताई लोटा जल्दी से पानी ले आवा जाए। हम लोटा लेके आवत हई, जाने? पानी पियावा बाबू, पट्टे पानी पियावा। हाँ, हाँ, लावा लोटोक, लोटोक पानी हरिया लावा तो, बाबू के पियाई हो, कुछ मुँह उहाँ धोई तो। हाँ, हाँ, लिया, लिया, लिया लोटवा लिया, हम पनिया ले आई भर के, लिया, लिया, पकड़ा जल्दी। हे बाबू, जल्दी पनिया पिया तो, जल्दी पनिया पिया, बे तोहार तबियतिया ठीक होइ जाए। घबरा न हो राजू, बे डॉक्टर के दिखाइ दिया, भले होइ जावा। हमका लागत ऐसे तोरे बेहोशी ओहोशी छाइ गई रही होए। ई सुखवा सार तो एकदम डरवाई दिहिस। हाँ हो भैया, तबियतिया हमार बहुत खराब रही, हमार गटइया सूखत रही, कब्बे से पनिया मांगत रहन बेटवा, लेकिन केहू सुनबे नाही भवा, हमका लागत कानी घरा तू सब रहबे नाही भया। हाँ बाबू, हम नाही रहन। आ ई मोटकी, ई मोटकी अंदरवा रही होए, ई सुने ना होए, अतने भरे में सुखवा तोहरे लगा आवा, और ई सार जौन है आगी में घी उड़ाए दिए। का बे सुखवा, तोका एका कहत शरम नाही लाग रे कि माँ बाबू मरि गए? अरे भैया, हम पूरे कहत रहन, हम झूठ नाही कहत रहन। पूरे जौन है बुढ़ऊ बेहोश होइ गए रही। अरे बुढ़ऊ माजरा समझा कि नाही? तोहरे जाति देखत हा, चार डांट हमहू देत है बनवारी भैया। हाँ, हाँ, समझेन भैया, माजरा समझ गएन। विश्वसवा अब होइ गवा भैया, आज हमार अखिया खुल गए हो बुढ़ौती में। का बे सुखवा सारे, कोनो चाल वाल चले रहिस का त? हैं, बाबू के साथे हमरे? खेतवा तो अपने नाव करइया है इसका, हमका लागत है सारे। अगर जो दाल में कुछ काला कहा तो तुहका मरे चप्पल के, मरे चप्पल के सारे चप्पलिया डउए। हाँ तो भाइयों बहनों, आज का वीडियो यहीं तक था और आप सभी को वीडियो लास्ट तक देखने के लिए धन्यवाद। और ऐसे ही मस्त मस्त कॉमेडी वीडियो हमारे चैनल पे आप सभी को मिलेगा। तो आप सभी अर्चना कॉमेडी टीवी, अर्चना कार्टून कॉमेडी टीवी को लाइक, शेयर और सब्सक्राइब जरूर करें और अपना भरपूर प्यार और सहयोग दें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। तो चलिए, हम मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार। और हाँ दोस्तों, ये वीडियो हंसी और मजाक के लिए बनाया गया है। इसे जो है कोई भी अपने दिल पर ना ले और ना ही कोई अपने परिवार के ऊपर इस तरीके से व्यवहार करे जिस तरीके से इस वीडियो में किया गया है। ये तो बस हंसने हंसाने के लिए आप सभी को किया गया था। तो आप लोग अपने जीवन में स्वस्थ रहिए, व्यस्त रहिए और मस्त रहिए और सदा खुश रहिए और अर्चना कार्टून कॉमेडी टीवी देखते रहिए। तो चलिए, मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए शुभ रात्रि।